जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे जौन देखे वाले दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा अवधी समाचार शुरुआत होइ गया है आपसे। आज बहुत ही जबरदस्त अवधी समाचार शुरुआत है। पहले सुल्तानपुर जनपद के सबसे चर्चित खबर सुनाउब, एकरी बाद पूरे अयोध्या मंडल के, लखनऊ के, देश के, तो बड़ी टॉप खबर जितनी है सब हम आप सबको बताउब। तो पहले सुल्तानपुर जनपद से बड़ी खबर लेके आए ही, विधायक विनोद सिंह मामले में नया मोड़, वायरल ऑडियो से उठ गया बड़ा सवाल। भाजपा विधायक विनोद सिंह से जुड़ा एक कथित ऑडियो कॉल और स्क्रीनशॉट सोशल मीडिया पर वायरल होए बाद मामला चर्चा में आई गया। दावा कीन जात बा कि विधायक यौन उत्पीड़न का आरोप लगा है और लगावे वाली महिला के पति के फोन पे महिला से बात करे के बात कही गई बा विधायक द्वारा। आगे बताइ दी, 2 दिन पहले महिला दिल्ली में प्रेस वार्ता कइके विधायक पर गंभीर आरोप लगाइस, जबकि विधायक इन सब आरोप का बेबुनियाद बतावत हैं और आपन पक्ष रखत हैं। अब वायरल ऑडियो के बाद नवा सवाल उठ गया है। हालांकि वायरल ऑडियो और स्क्रीनशॉट के स्वतंत्र पुष्टि नाय भय बा और एक सत्यता की जांच के विषय है। खबर दूसरी है, सुल्तानपुर जनपद के जिलाधिकारी सीएचसी लम्हुआ पे औचक निरीक्षण किहे हैं। अस्पताल में हड़कंप मच गया। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह बुधवार का सामुदायिक स्वास्थ्य केंद्र लम्हुआ का अचानक निरीक्षण किहे। डीएम के पहुंचते अस्पताल प्रशासन में अफरा तफरी मच गया और मरीजन के इलाज, दवा, स्वास्थ्य सुविधा की जानकारी लेहे। अस्पताल में डॉक्टर के पास संदिग्ध जौन लोग बैठा रहे, उनके सूचना पर दलालन के खिलाफ कड़ी कार्रवाई के निर्देश जारी किहे। साथ ही बाउंड्री वॉल, चिकित्सक आवास, साफ सफाई और अन्य व्यवस्था के लेके निरीक्षण किहे। स्वास्थ्य सेवा में सुधार के निर्देश देहे। डीएम कहे कि सरकारी अस्पताल में कौनो भी प्रकार के लापरवाही बर्दाश्त न कीन जाए और औचक निरीक्षण लगातार जारी रहे। एकरी बाद जौन तीसरी खबर है, बार एसोसिएशन अधिवक्ता के भ्रम दूर किहे बा और भ्रम काव रहा। हाई कोर्ट के आदेश और बार काउंसिल उत्तर प्रदेश के निर्देश के अनुपालन में जारी आपराधिक विवरण संबंधी शपथ पत्र के लइके फैला भ्रम बार एसोसिएशन सुल्तानपुर स्पष्टीकरण जारी कइके बात बताइस। अध्यक्ष राघवेंद्र प्रताप सिंह और महासचिव दिनेश कुमार दुबे बताएं कि केवल वही अधिवक्ता के शपथ पत्र देय का है, जेकरे खिलाफ आपराधिक मामला दर्ज है, लंबित है या चार्जशीट दाखिल है। अन्य अधिवक्ता का शपथ पत्र दे के कौनो आवश्यकता नाहीं ना। गलत जानकारी दे या तथ्य छिपावे वाले पे कार्रवाई की चेतावनी भी जारी भय बा। एकरी बाद भैया कुड़वार के आई जाए। कुड़वार पर सर्पदंश से एक महिला के मौत भय बा। गांव मातम है। सोहगौली गांव में सबेरवे मवेशी का चारा देय ताईं एक अधेड़ महिला गए, जौने में मामला होइ गया। परिजन जिला अस्पताल लेके पहुंचे, जहां चिकित्सक दवाई सुई किहे, लेकिन मामला हाथ से निकल चुका रहा। घटना के बाद पूरे गांव में शोक का माहौल है। पांचवी खबर है, शिक्षा व्यवस्था पर डीएम सख्त भा हैं, दुई बीईओ का स्पष्टीकरण तलब भा है। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह, सुल्तानपुर के जिलाधिकारी इंद्रजीत सिंह बेसिक एवं माध्यमिक शिक्षा विभाग के समीक्षा बैठक में लापरवाही पर कड़ा रुख अपनाए हैं। कस्तूरबा गांधी आवासीय बालिका विद्यालय में संचालित क्यूरियोसिटी कार्यक्रम में कम सक्रियता पाए जाए पर, भाई, कम सक्रियता मिला तो एक्शन लीन गया, तो बीईओ बल्दीराय और बीईओ भदैंया का स्पष्टीकरण तलब भा है। डीएम 1 माह के भीतर विद्यालय के बाउंड्री वॉल, दिव्यांग शौचालय, high tension line shifting, road safety board और भूमि विवाद वाले विद्यालय के मामला का निस्तारण करावे के निर्देश देहे हैं। साथ शिक्षा विभाग का समीक्षा प्रस्तुति महत्वपूर्ण बिंदु शामिल न होए पर बीएसए से भी जवाब तलब किहे हैं। एकरी बाद भैया छठवीं खबर है, महिला थाना के पहल से टूटा परिवार फिर से जुड़ गया। एक दंपत्ति, एक मेहरारू मनसेधू कराई विदाई कराई गए। पुलिस अधीक्षक चारू निगम के निर्देश पर महिला थाना प्रभारी हंसमती और उनके टीम लंबे समय से विवादित चलत रहा पति पत्नी का मामला पूरा अच्छा से विधि विधान से निस्तारण कराएं, समझाई के दोनों का आपसी मतभेद भुलवाई के साथ रह के तैयारी कराई गए। पति और महिला विदाई कराई गई, साथे साथे जा अपने घरे और परिवार वाले पुलिस टीम का आभार व्यक्त किहे हैं। सतवीं खबर, किसान की ताईं बड़ी खबर है, धान फसल बीमा का पोर्टल शुरू होइ गया है। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत सुल्तानपुर में धान फसल के बीमा हेतु बीमा के ताईं ऑनलाइन पोर्टल चालू कर दिन गया है। जौन किसान ऋण लेहे हैं, कर्जा लेहे हैं, 31 अगस्त 2026 तक गैर ऋणी किसान 14 अगस्त 2026 तक फसल बीमा करा सकत है। जिला कृषि अधिकारी किसानन से समय रहत बीमा करावे क अपील किहे हैं, जौने से बाढ़, सूखा, अतिवृष्टि, ओलावृष्टि, चक्रवात जैसे प्राकृतिक आपदा आवे तो ओकर नुकसान क भरपाई होइ सके। अधिक जानकारी ताईं किसान कृषि विभाग, बैंक, सीएससी केंद्र या बीमा कंपनी से संपर्क करे ताईं कहा गवा। सीएससी केंद्र होत है जौन अपन जानकारी द्या तो सारी अपडेट होइ जात है। हम आपका लइके चलते ही अमेठी जनपद का, अमेठी जनपद के जौन टॉप खबर यहाँ उनका बतावे। राजर्षि रणंजय सिंह के पुण्यतिथि पर श्रद्धांजलि भय बा। अमेठी के प्रख्यात शिक्षाविद एवं पूर्व शासक राजर्षि रणंजय सिंह बुढ़ऊ महाराज के पुण्यतिथि के विभिन्न सामाजिक और शैक्षिक संस्थान में श्रद्धांजलि कार्यक्रम आयोजित भा है। वक्ता शिक्षा और समाज सेवा में उनके योगदान का याद किहे। एक फिर चीज फिर बीच में बता दी, सुल्तानपुर जनपद के जौन पूर्व मंत्री और वर्तमान विधायक विनोद सिंह का मामला चलत बा, ओकर काफी सारा अपडेट अभी बा कि आज का ओकर बा, अभी हो सके तो ऑडियो हम सुनाउब जौन वायरल भा है। साथ में पल्लव सिंह, पुलकित सिंह काव कहे हैं, उहू क जानकारी देबे आपका। तो एक बाद अब चलते हैं फिर अमेठी वाले खबर पे कि प्रधानमंत्री फसल बीमा योजना के लइके किसानन के जागरूक कीन गई बा। कृषि विभाग किसानन के धान फसल बीमा समय पर करावे के अपील किहे है। अधिकारी ब्लॉक स्तर पर शिविर लगाई के योजना की जानकारी दें और प्राकृतिक आपदा से सुरक्षा से अधिक किसानन का लाभ मिले के ताईं आग्रह किहे हैं। भारी बारिश के अलर्ट जारी भवा। भारतीय मौसम विभाग अमेठी सहित पूर्वी उत्तर प्रदेश में अलर्ट जारी किहे बा। चौथी है, बिजली व्यवस्था सुधारे के ताईं अभियान जारी है। बिजली विभाग से जिले में खराब ट्रांसफार्मर के बदले के, जर्जर लाइन के मरम्मत, उपभोक्ता के शिकायत के त्वरित निस्तारण के ताईं विशेष अभियान चलावा जात बाटे। एकरी बाद भैया पांचवी खबर है, स्वास्थ्य केंद्र पर व्यवस्था का समीक्षा का जिला के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र पर व्यवस्था के समीक्षा भय बा। जिले के सामुदायिक केंद्र और प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पर दवा की उपलब्धता, साफ सफाई और चिकित्सीय सुविधा की समीक्षा कीन जात बा। स्वास्थ्य विभाग सब केंद्र प्रभारिन का मरीजन का बेहतर उपचार उपलब्ध करावे के निर्देश देहे हैं। छठवीं खबर है, रोजगार और स्वरोजगार योजना के ताईं आवेदन जारी है। जिला उद्योग केंद्र और कौशल विकास विभाग द्वारा युवा का विभिन्न स्वरोजगार और रोजगार योजना से जुड़े के ताईं अभियान जारी किहे हैं। पात्र अभ्यर्थी जौन है, उनसे आवेदन करे के ताईं अपील कीन गया है। आई जाए अयोध्या जनपद के, अयोध्या जनपद के टॉप खबर लेके आई, तो आज जौन सबसे बेहतरीन खबर है, शुरुआत करते मुख्यमंत्री योगी आज अयोध्या पहुंचे हैं। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ राम जन्मभूमि आंदोलन के प्रमुख संत परमहंस रामचंद्र दास के 23वीं पुण्यतिथि पर श्रद्धांजलि अर्पित किहे हैं। कार्यक्रम के मद्देनजर अयोध्या में सुरक्षा व्यवस्था कड़ी रही। राम मंदिर परिसर के सुरक्षा व्यवस्था की समीक्षा भय। राम मंदिर परिसर में श्रद्धालुओं की बढ़त संख्या देख के सुरक्षा निगरानी व्यवस्था समीक्षा के बैठक कीन के मंदिर परिसर में सुरक्षा प्रबंधन का मजबूत करे के ताईं दिशा में तैयारी जारी है। तीसरी, अयोध्या में रोजगार मेला के तैयारी भय बाटे, जौने में अंतिम चरण में 10वीं, 12वीं, आईटीआई, डिप्लोमा और स्नातक अभ्यर्थियन ताईं 5800 से अधिक पद के ताईं भर्ती का अवसर रहे। 6 अगस्त का ई कार्यक्रम होए भैया। मानसून सक्रिय होइ गया है। भारतीय मौसम विभाग अयोध्या सहित जितना अगल बगल के जनपद हैं, सबके ताईं सावधानी बरते के ताईं अपील भय बा भैया। तो सब ध्यान के रहा है। सावन के मद्देनजर मंदिर में बढ़ी श्रद्धालुअन की भीड़, मंदिर में श्रद्धालु की भीड़ लगी है। पुलिस और प्रशासन दर्शन व्यवस्था के सुचारू रूप बनावे के ताईं अतिरिक्त सुरक्षा बल तैनात किहे बा। छठवीं खबर है, शहर में सफाई और यातायात व्यवस्था पर प्रशासन का फोकस है। श्रद्धालुअन के ताईं सुविधा देखत नगर निगम और प्रशासन के जौन बा प्रमुख मार्ग, पार्किंग स्थल, मंदिर के क्षेत्र के साफ सफाई, जौन ट्रैफिक व्यवस्था है, ओका विशेष अभियान जारी किहे बा। अब आपका लइके चलते ही अम्बेडकर नगर जनपद, जहाँ पहली खबर है, जिला बार एसोसिएशन के चुनाव के ताईं मतदान आज बा। अम्बेडकर नगर जिला बार एसोसिएशन का वार्षिक चुनाव के लिए आज मतदान होइ गया। चुनाव शांतिपूर्ण ढंग से संपन्न भा। प्रशासन व्यापक सुरक्षा व्यवस्था के निर्वाचन समिति सब प्रत्याशियन का आचार संहिता का पालन करे का अपील किहे बा। दूसरी खबर, अकबरपुर और कलेसर विद्युत उपकेंद्र बने मॉडल सब स्टेशन। तो जौन जिला के अकबरपुर और कलेसर विद्युत उपकेंद्र के आधुनिक मॉडल सब स्टेशन के रूप में विकसित कीन जाए, ऐसे बिजली आपूर्ति अधिक सुचारू होए और उपभोक्ता के बेहतर सुविधा मिले के उम्मीद है। तीसरी, सीआईएसएफ रिजर्व बटालियन का स्थापना के मिली रफ्तार। अम्बेडकर नगर में तो भैया बटालियन का स्थापना के ताईं 22.5 करोड़ को स्वीकृति के बाद स्वीकृत होइ गया है। तो भूमि अधिग्रहण और अन्य प्रशासनिक प्रक्रिया का आगे बढ़ावा गवा, इससे जिले का सुरक्षा ढांचा मजबूत होए के उम्मीद है। चौथी है, महिला और दुई बच्चों का मदद करे वाले पुलिसकर्मी सम्मानित भा हैं। अकबरपुर में मानवता का परिचय देत एक पुलिसकर्मी और पुलिस अधीक्षक प्राची सिंह, एक पुलिसकर्मी का पुलिस अधीक्षक प्राची सिंह सम्मानित किहे। पुलिसकर्मी संकट में फंसी महिला और उनके दुई बच्चन का मदद किहे और सुरक्षित उनके सहायता उपलब्ध कराए। पांचवीं, भूमाफिया पर अपहरण का आरोप, जांच शुरू। जिला में एक महिला भूमाफिया पर पति का अपहरण का आरोप लगाइस। मामला की शिकायत मिलत पुलिस जांच शुरू कर दिस और संबंधित पक्ष को पूछताछ की ताईं शुरुआत कर दिस। छठवीं, भारी बारिश और मौसम विभाग के अलर्ट जारी भवा भैया, तो हर जगह के ताईं बा, विशेष तौर पर ध्यान रखत जाए। जलभराव वाले क्षेत्र, नदी किनारे सावधानी बरतें, ये अपील जारी होत बा। अब आई जाए जौनपुर जनपद, तो जौनपुर जनपद में सबसे बड़ी जौन खबर है, वो आवत बा ग्राम सभा के भूमि से अंबेडकर प्रतिमा हटावे के विरोध भा है। गौराबाद शाहपुर थाना क्षेत्र में पौनी हसनपुर गांव में ग्राम पंचायत की भूमि पर स्थापित डॉक्टर भीमराव अंबेडकर के प्रतिमा प्रशासन द्वारा हटाए जाए के बाद ग्रामीण विरोध प्रदर्शन कर रहे हैं। मौके पुलिस बल तैनात, प्रशासन लोगन से शांति के बनावे के अपील कर दिया है। सई नदी में कूद के बीएससी छात्रा का हादसा भा है। सिकरारा क्षेत्र में बीएससी प्रथम वर्ष की छात्रा जौन बा, बरगुदर पुल से सई नदी में छलांग लगाई दी। सूचना पर पुलिस मौके पहुंची, गोताखोरन करीब 2 घंटा मशक्कत के बाद, अब मामला तो गड़बड़ है भाई, मामला की जांच शुरुआत हो गया है। तीसरी, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र का औचक निरीक्षण भवा। खेतासराय क्षेत्र के सोंधी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र का नायब तहसीलदार निरीक्षण किहे हैं। अस्पताल में साफ सफाई, दवाई उपलब्धता, स्वास्थ्य सेवा क समीक्षा, एंटी स्नेक वेनम सहित आवश्यक दवा का सत्यापन कीन गए। चौथी खबर, ताइक्वांडो में जौनपुर के खिलाड़ी के शानदार प्रदर्शन भा। लखनऊ में आयोजित उत्तर प्रदेश राज्य ताइक्वांडो प्रतियोगिता में जौनपुर के खिलाड़ी वेदांश यादव स्वर्ण पदक और प्रियांशी यादव कांस्य पदक जीत के जिले का नाम रोशन किए। खिलाड़ी की सफलता पर खेल प्रेमी और स्थानीय लोगन में खुशी बा। पांचवी, इंटर्न डॉक्टर से बढ़ा मानदेय की मांग उठाए। उमाशंकर सिंह स्वशासी राज्य चिकित्सा महाविद्यालय के इंटर्न डॉक्टर जिलाधिकारी का ज्ञापन दई के अन्य मेडिकल कॉलेज के समान 30,000 मासिक मानदेय की मांग किहे हैं। जिलाधिकारी उचित स्तर पर मामला भेजे का आश्वासन किहे हैं। छठवीं खबर है, 336 पंचायत भवन अब की बार डिजिटल लाइब्रेरी बने। जिला के 346, ऊपरो गलती बोले रहे, एक दाएं फिर से जान ले, 346 पंचायत भवन अब की बार डिजिटल लाइब्रेरी में बने। तो डिजिटल लाइब्रेरी का स्थापना करे के योजना पर काम शुरू होइ बा। लगभग 10 करोड़ रुपया के लागत से बने वाली लाइब्रेरी कंप्यूटर, इंटरनेट और अध्ययन सामग्री उपलब्ध कराई जाए, जिससे ग्रामीण विद्यार्थियन का आधुनिक शिक्षा सुविधा मिल सके। आप सबका लेके चलते ही प्रतापगढ़ जनपद। तो प्रतापगढ़ जनपद में सावन के चलत प्रमुख शिव मंदिर में उमड़ी है एकदम भीड़, हर जगह भीड़ लगी है। पुलिस प्रशासन सुरक्षा और यातायात व्यवस्था के लिए विशेष इंतजाम चलत बा। दूसरी खबर, धान के फसल के लेके कृषि विभाग किसान के सतर्क किहे हैं। जिला में धान के खेती करत किसान का कृषि विभाग खेत में जल निकासी, रोग नियंत्रण और समय पर फसल बीमा करावे की सलाह दे हैं। अधिकारी किसानन से कहे हैं कि मौसम के देखत आवश्यक सावधानी बरते के अपील है। तीसरी, भारी बारिश के अलर्ट जौन बाटे जारी बा मौसम विभाग की तरफ से, तो भैया विशेष तौर पर जौन सतर्कता का बात बताई जात बा, ओमे सतर्क रहें। चौथी, स्वास्थ्य केंद्र पर मरीज के बेहतर सुविधा देक निर्देश भा है। जिला के स्वास्थ्य, सामुदायिक और प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में दवा की उपलब्धता, साफ सफाई से लेके सारी चीज के रखी जात बा। जगह जगह औचक निरीक्षण होत बा। पांचवीं, बिजली व्यवस्था सुधारे के ताईं विशेष अभियान जारी है। ट्रांसफार्मर और जर्जर लाइन का बदले के ताईं उपभोक्ता के जैसे निर्विवाद, यानी कोनो रुकावट ना आवे बिजली मिले में, पूरी तैयारी चलती बा। छठवीं, प्रशासन जन सुनवाई में शिकायत त्वरित निस्तारण करे के निर्देश बा है। कलेक्ट्रेट और तहसील स्तर पर आयोजित जन सुनवाई में प्राप्त भूमि, राजस्व, पुलिस और विकास संबंधी शिकायत का समयबद्ध निस्तारण करे के ताईं निर्देश जारी भवा। आम नागरिक से अपनी समस्या जन सुनवाई के माध्यम से दर्ज करावे के अपील भय बा। अब आपके लेके चलते भैया सबका लखनऊ के टॉप खबर बतावे। लखनऊ कानपुर एक्सप्रेसवे पर बड़ी कार्रवाई भय बा। हाल में शुरू से लखनऊ कानपुर एक्सप्रेसवे पर बारिश के बाद सड़क क्षतिग्रस्त होए के मामला में एनएचएआई बड़ा कदम उठाए बा। मरम्मत पूरी होए तक टोल वसूली रोक देहे बा। साथ ही परियोजना से जुड़ा अधिकारी कार्यवाही और निर्माण गुणवत्ता के जांच करे का आदेश भवा। दूसरी खबर, यूपी विधानसभा में विपक्ष और सरकार के बीच तीखी नोकझोंक भय बा। विधानसभा के मानसून सत्र में सत्ता पक्ष और विपक्ष के बीच कई मुद्दा पर तीखी बहस और हंगामा देखे के मिला। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ विपक्ष में विकास और जनहित के मुद्दा पर चर्चा न करे से बचे का आरोप लगाए, बचत हैं, बच के भागत हैं। एकरी बाद तीसरी, लखनऊ विश्वविद्यालय के तीसरे कैंपस के तैयारी तेज होइ बा। लखनऊ विश्वविद्यालय प्रशासन के तीसरे कैंपस का स्थापना के दिशा में पहल तेज कर दीन गया है। एकरी तय प्रमुख सचिव को प्रस्ताव भेजा गया है। कैबिनेट से मंजूरी की प्रक्रिया का आगे बढ़ाई जात बा। चौथी खबर आई बा भैया, आलमबाग में महिला बैंक मैनेजर पर केमिकल अटैक भा है। बड़ी खबर है लखनऊ से। आलमबाग में महिला बैंक मैनेजर पर केमिकल अटैक भा है, ई सूचना आए बा। आलमबाग रेलवे कॉलोनी क्षेत्र में महिला बैंक मैनेजर पर केमिकल फेंके घटना सामने आए बा। घायल महिला स्वयं अस्पताल पहुंची, पुलिस मामला दर्ज करके जांच करब शुरुआत कर दे बा। आरोपी की तलाश जारी है। पांचवी खबर दुबई से आए बा, जहां सोने का पाउडर चोरी भवा, दुई गिरफ्तार भा हैं। तो खबर आहे लखनऊ एयरपोर्ट से जुड़ी एक बड़ी घटना में दुबई से लावा के करीब 30 लाख रुपया मूल्य के सोने के पाउडर के चोरी के मामला में पुलिस दुई आरोपियन के गिरफ्तार कर ले बा। मामले के जांच आगे शुरुआत है। छठवीं, यूपी स्टार्टअप समिट और निवेश की तैयारी है। राजधानी लखनऊ में प्रस्तावित यूपी स्टार्टअप समिट की तैयारी तेज हो गया है। स्टार्टअप इनक्यूबेटर्स और निवेशक के ताईं पंजीकरण प्रक्रिया जारी है। यही बीच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ फ्लिपकार्ट के सीईओ से मुलाकात कइके एमएसएमई, अडॉप्ट और एआई आधारित निवेश का बढ़ावा देक ताईं चर्चा कर रहे हैं। अब की ताईं आई जाए भैया देश के टॉप खबर पे, तो आज के जौन देश के टॉप खबर है, ओका हम बतावत है। आरबीआई रेपो रेट में नाय किहे बा बदलाव। भारतीय रिजर्व बैंक मौद्रिक नीति समिति, एमपीसी जेका बोला जात है, रेपो रेट में 5.25% पर यथावत रखे के फैसला किहे है। एकरे बाद आरबीआई महंगाई और वैश्विक आर्थिक परिस्थिति के देखत फिलहाल वेट एंड वॉच के अपन नीति अपनाए बा। एकरी बाद दूसरी है, देश के कई राज्य में भारी बारिश के अलर्ट है भैया, तो हर जगह का है यही है। तीसरी आवत है, नीट यूजी परीक्षा में बड़े बदलाव के संकेत है। केंद्र सरकार सुप्रीम कोर्ट को बताए है कि नीट यूजी परीक्षा की ताईं जेईई की तर्ज पे दुई चरण वाली परीक्षा प्रणाली लागू करे के प्रस्ताव विचार करती है। एसे मेडिकल प्रवेश प्रक्रिया में बड़ा बदलाव हो सकत है। विदेश मंत्रालय के शेख हसीना मामले पर स्पष्टीकरण भा है। विदेश मंत्रालय स्पष्ट किहे बा कि बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना के हालिया प्रेस वार्ता के आयोजन में भारत सरकार के कौनो भूमिका नाय रही है। जौन पांचवी खबर है, एलआईसी में हिस्सेदारी बेचे के तैयारी है। केंद्र सरकार वित्तीय संसाधन जुटावे के ताईं एलआईसी में आपन हिस्सेदारी के एक हिस्सा बेचे के प्रक्रिया में आगे बढ़ती है। ई कदम पे उद्देश्य विनिवेश लक्ष्य हासिल करे का और राजकोषीय स्थिति मजबूत करे के रूप में देखा जात बा। छठवीं है, लाल सागर में हमला के बाद भारतीयन का सुरक्षित निकाला गया है। लाल सागर में हमला का शिकार भारतीय ध्वज वाले एक मालवाहक जहाज से 13 भारतीय नागरिक का सुरक्षित निकाला गया है। विदेश मंत्रालय सभे भारतीयन का सुरक्षित होए के पुष्टि कर रहे हैं। सतवीं, संसद और राज्य के राजनीतिक गरमाई गया है। देश के विभिन्न राजनीतिक मुद्दा के लेके संसद और राज्य में सरकार तथा विपक्ष के बीच तीखी बयानबाजी और विरोध प्रदर्शन जारी है। कई राष्ट्रीय मुद्दा पर राजनीतिक हलचल तेज बनी है। तो भैया, ये भाई देखत रहे सुल्तानपुर जनपद से देश के, लखनऊ के, अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर रही, ओकर सब हम आपको बतावत रहे हैं। और सबसे चर्चित जौन है टाइम पर सुल्तानपुर जनपद का है, पूर्व मंत्री, वर्तमान में भाजपा विधायक विनोद सिंह के चर्चित मामला। तो हम आप सबसे इतना बताओ कि 8 बज के 20 मिनट के बाद से हमारा सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर शुरुआत है। आज हमें मुद्दा ही है बा। हम एक बार सबसे रिक्वेस्ट करे चाहती, सबसे निवेदन करते ही कि चाहे पक्ष को हो, चाहे विपक्ष को हो, जेका आपन बात ही हमारे कार्यक्रम में करे को हो, जरूर हमरे व्हाट्सएप पे मैसेज डलिहैं 8 बज के 20 मिनट तक। वह टाइम पे जे भेजे रहे व्हाट्सएप पे, ओका हम अपने कार्यक्रम में जुड़े के ताईं लिंक भेजब, जौने से हमरे कार्यक्रम में जुड़ के दोनों पक्ष आपन आपन बात रखे। हमरे मेहमान जौन शामिल होइहैं तो होबे करिहैं। अगर केहू आपन पक्ष रखे चाहे तो हमारे पूछता है सुल्तानपुर केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर खुला मंच है, आपन आपन पक्ष रखें। हमें कतई नाई है कि एक पक्षीय कार्रवाई नाई, जौन कुछ है सामने दोनों पक्ष रहे और बहस करे। तो भैया, विशेष तौर पर 8 बज के 20 मिनट के बाद से हमारा एक जबरदस्त कार्यक्रम शुरुआत होए वाला बा। तो हम अपने दर्शक जौन देवी देवता के तुल्य मा हैं, हम कहब कि भैया 8:20 पे करेक्ट केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे, अवधी तक पे और दोनों प्लेटफॉर्म के फेसबुक पेज पे और पब्लिक ऐप पे एक साथ ही लाइव कार्यक्रम चलत है। आप सब जुड़ें कार्यक्रम मा, आपन बात रखें। ये आपके आपन कार्यक्रम आए और आपके आपन मुद्दा आए, आपके आपन समाचार आए और ये आपके आपन अवधी तक आटे। हम आपके मेजबान बतावे वाले कपिल देव शुक्ल अब अपने कार्यक्रम का समापन करते हैं अवधी समाचार का। एकरी बाद 8 बज के 20 मिनट के बाद जौन कार्यक्रम हमारी शुरुआत होए, पूछता है सुल्तानपुर लाइव शो, डिबेट शो, जबरदस्त शो, ओमे आप सब जरूर शामिल हों और आपन पक्ष रखें। जौन आप सबके राय होए है मामला के लइके, जौन तरीके से ऑडियो वायरल होत बा, जौन हिसाब से पुलकित सिंह नई बात लिख के व्हाट्सएप पे पोस्ट किहे हैं, बहुत सारी नई नई चीज है जौन वह कार्यक्रम में हम शामिल करबे, बात रखब और हर व्यक्ति स्वतंत्र है आपन बात रखे के। चूंकि माहौल बहुत गर्म है, ऐसे जौन कुछ दिखाता है ओकर सामने रखब। हम ओके सच झूठ करे वाला ना ही, जौन कुछ जांच होए पुलिस करे, न्यायालय में जाए तो न्यायालय करे। तो ऐसे ओसे बहुत ज्यादा हमारे सबसे ना मेन बात यह है कि जौन चर्चा चलती बा वही बात के सामने रखा जाए। तो भैया, अपने अवधी समाचार के समापन करबे। कल फिर अवधी समाचार लेके आउब 8 बज के 20 मिनट पर। आप सब जरूर हमारे यहाँ कार्यक्रम में शामिल होएं। अब यहाँ मौके पर अवधी तक पे लाइव ही और हमारा जौन चर्चित शो है पूछता है सुल्तानपुर, 8 बज के 20 मिनट बाद लाइव होए, वो पे सब पे आप सब जरूर पहुंच जाएं। और आज हम अपने अवधी समाचार से समापन करते ही आप सबसे लेब विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।